अच्छा, छठवीं कहानी। एक दुई बहन, मतलब देवरान जेठान, एक राजा रहे, उनकी सवत, मतलब दुई रानी रही, लेकिन बड़ी रानी के एको लड़किया ना रहे और छोट रानी के एक बिटिया, एक बेटवा, दुई लड़किया रहे। अब सब कुछ करें भाई, जैसे छठी आवे, कुछ हर पूजन पाठ में, क्योंकि उनके एक बेटवा रहा, ऐसे वो सारा व्रत करत रही। और बड़ी रानी बड़ी चिढ़े, क्योंकि भाई लड़किया रहे के मानो सम्मान होकर दूसरे हो जात, वहीं लगे बैठ के बतलाए बोले। तो कहा देखा था, हर बार राजा जौन है, इन्हीं के मुहाते, हमका मुहाते ना। तो एक दिन संजोग से छठी जौने दिन आए, वो सोची आज मौका बढ़िया बाटे। कही हे छोटका, कही का, कही कि अस कर तू, तोहर माई बहुत बीमार है, तू जा तू नैहर देख ले तू। आई कही देखत है यार, छठ भूखी है, कैसे जा? कही नहीं, आज तू चली जा, डोली कोहार से चली जा और भियान चली आओ। कही अच्छा ठीक बा, क्योंकि दोनों जन पटत बहुत रही ना, तो ऐसे केहू के कहे पर जात वात ना वह, लेकिन पटत दोनों जन से बहुत रही, एकरे मारे हुए चली गई। जब वो अपने नैहरे पहुंची वहारे, तो उनके महतारी देखी, कही बच्ची कस तू हियाँ चली आओ। कही हमरे बड़की रानी कही ही, तोहर माई तबीयत खराब बा, कही कुछ दाल में काला होए, लेकिन चल, कही नहीं, आ गया, ई बहाना देख लेन तो का आ गयो घरे। और हियाँ दोनों लड़कन के मार डाली और मार के जंगल में फेंके हैं। जब फेंक के आए तो वह कही बिटिया तू अब आई गया है, तो पहले अपने लड़कन के पूजा करा और छठियावा। ठीक है, तो महतारी के लगे रह के, एक तो व्रत भूखी रहबे भाई, छठियाई विधिवत, छठियाई के पूजा की, पाठ की, वही दिन के दिन बीता, दूसरे दिन पारन की, एकरे मारा कि अगर पारन न केहे रहा, खेते में घुस जा तो छूट जाए छठी। सुबेरे अगर पारन न केहे, आग नहाए के न कुछ खाया और खेते में पैर धर दो, छूट गई। अच्छा। हाँ, आज खेते में कहूँ घुस जा तो छूट गई तुरंत छठी। तब तो डोली से गए रही। तब तो डोली खटोली से गए रहे, पूजा की। अच्छा, जब जात रही रानी, तब रास्ता में एक ठू रहा, जात की तो डोली खटोली से गए, आवत की माता डोली कहाँ कहाँ इतना बैठा रही है, अपने घर से आवत रही, तो आवत रही रास्ता में एक थोड़ा जंगल पड़े। अच्छा, उही जंगल में बीचे में गुजरी तो हुआँ दुइनो लड़के उनके खेलत रहे। तो देखी तो चौंक गई, कही भैया तू इतनी दूर ये जंगल में कहाँ चला आया तोरे सब जने? कहन जौन बड़की मम्मी यहाँ वो मार डाली हमरे सबका, मार के लाइके बहा दे रहे हैं, लेकिन एक बूढ़ी माई आई, वो हमरे सबका बचा ली दोनों जने का। और हमसे सबसे कही कि कहूँ जाया ना, हम यहीं अगल बगल तोहरे यही तोहार रक्षा करबे, तबे हमरे सब हियाँ खेलत ही, और कही तोहार माई यहीं रास्ता से ही है तो तोका लेके जइहैं। अब छठी माई को बता दी, क्योंकि छठी माई के इतना बढ़िया से पूजा के रही, पाठ के रही। लिही दोनों लड़कन आई, तो जब घरे आई तो आस पड़ोस वाले सब भाई जुटे इकट्ठा हो गए, कहो बहनी काल पूजा करे के रहा, छठियावे के रहा, तू कैसे चली गऊ नैहरे? कही कि ये नहीं तो कही कि हमार माई, कही हाँ इनके माई बीमार रही, तो कही झूठ जिन बोला तो कि हमार माई बीमार रही, तो कहा हमार लड़कियन मारे के रहा, कही नहीं ऐसे गलती ना रही, कही लड़कियन से पूछ ला, कही सबसे, कही बहनी सब केउ जान ला, सवतिया डाह ऐसे होत है कि हमका छठी माई के दिन, जौने दिन जानी कि माई आज सबके गोद भरत ही, माई कैसे केहू के गोद सून कर सकत ही? और कही ये हमका भेज दी नैहरे कि तू चली जा, तोहार लड़कन का हम बड़ा ध्यान देबे। और मार डाली। पूरा गांव उनका थू थू किस, कही भाई कौनो करम केहे रहो कि तोरे लड़किया ना बा, और जो तोरे लड़कियो भा तो तोहारी दशा है। जब केहू आपन नौकरे लागी, सबसे कही बहनी, केहू न केहू, केहू गोद न सून किहू, सब केहू बोलो छठी मैया की जय।